इहे अबहीं क बहिनी, हम खाब बनाई के निमुकत हई, तो कहे बहिनी लावा दुई कौर हमहू खाली, मारे भूख के लाग गया है। का बताई बहिनी, एक बटुला दाल और एक बटुला जौन है भात, और बहिनी एक कराही सब्जी बुचुक के बनाए रहन। और बहिनी जान ला कि 4-5 किलो ले पिसान सान के रोटी पोए रहन। मुला बहिनी, यस कुल खाती गए, यस कुल घरे खाई लेत गए कि एक्कौ रोटी जो कहा हमरी ताई बचा हुआ बहिनी। तो वह बहिनी जौन नीचे का एक मुठा चाउर बचा रहा, उहे लेहे हई। और देखा ये तिनचिक साग आया है बहिनी करे मुआ के। हाँ बहिनी, इहो न खाई ले तब इहो न मिले। अब बहिनी कहे के ना चाही, कुल घरे जैसे बहिनी हाही हुए हाही, कब्बो अन्न देखे ना है जैसे। काव करती है मोटका दुलहिन? समय देखत हऊ बूढ़ा, दुपहरे के 3 बजत है। अब ये एक कौर खाब बचा बा, ये लइके बैठी है। कहा तइहो ना खाई, केहू के भूख लाग हो लइ जाके दइ दे, ये ठूसी लिए। सुबेरे से वही चूल्हा मूड़ डारे, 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 डारे बतावा, 3 बज गए। अरे हमहू मनइन होई, मशीन तो होई ना। हाँ? लागत है बहिनी मोटकी हमार बड़ी रिसही परिया है। दुलहिन हम तो इहे कहत रहेन है कि तंची के पिसान साई के सानी के चार ठो रोटी बनाई लेतू। देखा बूढ़ा, हम अब 4-5 किलो पिसान सुबहिये सानी के रोटी बनाए रहेन है, और एक रोटी बची ना, ना कि देख ले आँखी से। हमरे बस का ना रोटी कोचा बनाउब, जेका खाए खोई जाके बनाई लिए। ओहो मोटका दुलहिन, अब मनई अपने पेटे भे तो खाए, कहूँ थैली वैली पेटे में तो बनाए ना है ना, कि वही चौपत चौपत रखत जाए। ए पतोहिया, के कै कवर खात है, ओका गिनत है तो बैठी का का? हाँ? तोहरे बिना और कौनो काम रहत है? ये चौका बर्तन खाना तोहरे सबहिन का पहाड़ भय बा। चार ठी रोटी सेक के ना खवाए पावती हो। देखा सासू अम्मा, रोटी बनाउब, केवल रोटी बनाउब ना कहा, रोटी बनाउब हमरे घर में कौनो छोट मोट काम नहीं ना। बेरे से 150 रोटी बनाए रहे गिन के, अबहूँ बैठ के देवर जी एक और, एक और, एक और कई के कुल रोटी ठूसे जात हैं। बताई देत है बूढ़ा, हमरे बस के ना, ना खाद पानी बनाउब तोहरे घरे का, बताई दे हैं। खाद पानी बनावे वाली केहू का रखिला, जानू कि ना, ना तो हम कुल छोड़ छाड़ के चली जाब आज नैहरे अपने। ना रहत बा हमें ऐसन ससुराल में, जब से आ है केवल काम वाली बाई बना के धई दे हैं कुल घरे। जाए के पता कइके आवा पूरे गाँव भरे में है, केहू के मेहरारू भिन्नही से उठ के दुपहरे तक 3 बजे तक रोटी और पीठा नाई बनौती चूल्हा में बैठी के। अगर केहू खाब बनाए वाला है घर में टिक जाते तो का करे, तुहका लइके अउबे करीत हम। तहार ई नौटंकी यही के खरती बर्दाश्त करत है कि जेतना रोटी है घर मा लागत है, ओतना केहू मेहरारू बनाई ना सकत, कौनो ना बावर्ची ना बावर्ची। अरे दुलहिन, तू तो एकदम नाराज होइ गओ। देखा, रिसही ना परा अइसन छोटी छोटी बात खातिर। तुहका तो खुश होए के चाही कि तोहरे हाथे खाना इतना नीक लागत है सबका कि सब अंगुरी चाट चाट के थरिया पोंछ पोंछ के खाई लियत हैं। अगर हमार लड़के सब 30-30, 40-40 रोटी खात हैं, तो एकर मतलब तोहरे हाथ में जादू है दुलहिन, जादू। देखा सासू अम्मा, ज्यादा मक्खन लगावे के जरूरत नहीं ना हमका। हम तहार सब होशियारी समझत हई, इतना बौरही नहीं ना जितना तोहरे सब समझ लिए है हमका। देखा बूढ़ा, साफ साफ कान खोल के सुन ला, हमरे अकेले के बस के ना इतना सारा खाब पियब बनाउब, जानू कि ना? केहू के लइके आवा घर में खाब पियब बनावे ताई, ना तो हम चुप मार के चली जाबा यहाँ से। बनायू आपन थूहा थूहा बरवटी, बने बने सबका ठुसायू दिनों रात। हाँ? हाँ, नाही तो मनई ना मशीन समझ लिए हैं हमका कुल घरे। जितने हम कुछ ना बोली, ततने सब कपारे चढ़ गए हैं। सुनते हो बनवारी का बाबू, का करी? देखत है मोटकी दुलहिनिया अबहीं केतनी रिसही परी रही हमरे ऊपर कि जैसे लागत रहा कि हमका भसम कइ दिया अब्बे भसम। कहत रही कि अगर हमका केहू हाथ बटावे वाला ना लाए के दिहू तो हम घर छोड़ के चली जाबे। देखा बनवारी के बाबू, हम पहिले न बताई दिया थई, आ यह बुढ़ापा में हमरे बस के नाई ना इतना इतना परिवार का अकेले खाब बनाइब। बुढ़ापे में बतावा, पूरी जिंदगी हम बनावत खियावत तोहरे सबहिन का चली आवत हई। कुछ करा बनवारी के बाबू, अब ऐसे ना चली पाए घर। का बताई मलकिन, जनबे करत हू, तोहरे घर में केहू खाब बनावे वाला टिकबे नहीं करत है। इतना खाना अपने घरे में बनात है कि दूसरे ने दिन जे मनई आए, दूसरे दिन भाग जाए, तो का करी हम मनई लाई के? आज तक कितना मनई हम हेर हेर लाइन खाब बनावे खातिर, मुला जे एक दिन आए जाए, दूसरे दिन मुँह न देखाए। अरे तब का करी, हमरा तो कुछ समझ में नहीं आवत है। काम करा बनवारी क माई, हमार मन कहत है छोटके बेटउआ के बियाहवा कइ दियई, और छोटकी दुलहिनिया आइ जाए तो दुनो मिली मिली के अपन हाथ बटाए के अपन खा पिया बनइहैं कुल। ऊपर से ना केहू को पगार दिए के पड़े ना सगार, दुनो जनी अपन आधा आधा काम मिल बांट के कइ लिए जइहैं। जनी रहिहैं तो भगहू के डर न रहे कि दुलहिन छोड़ के भाग जइहैं घर दुआर। बतावा कैसन आइडिया लाग हमार? हम का बताई बनवारी के बाबू, जब छोटका बियाहवा करे के तैयार हुए तब तो ओकर बियाह कइ दिए, कैसे से कइ दिए। अब बियाहे के नाम सुने तो जैसे ओकरे मिर्चा लागी जात है, मिर्चा, आग खड़ा होत है। देखा मालकिन, अपने बेटवा के समझाउब तहार जिम्मेदारी होए, उनका जाए के समझाई द्या कि अगर बियाह ना करिहैं तो फिर अपने हिस्सा के खाब और रोटी जाए के बनइहैं और खइहैं। बड़की दुलहिन का पता का अकेले आखिर इतना डंड कमंडल लइके चलिहैं। अरे लेहड़ा भा परिवार है, आखिर कितना खाब बनाए उ सारा दिन? बनात बनात ओका इतनी जून होई जात है, वहू तो बारे सोचे के चाही तंची। ओका कहना गलत नाई ना, इहे ढंग रह जाए तो चली जाए अपने नैहरे, अब केउ कुछ ना कह पाए, बनावत खात जाए माई पूतव आपन। देखा राजेश, हम और तहार अम्मा सोचे हई कि अब तहार बियाह कई दिए के चाही, काहे से अब तू बियाहे लायक होई गया। बाबूजी, हम आपसे कितना बार कह दिहन कि अबहीं हमका शादी बियाह के बारे में नहीं सोचे का है। देखा राजेश, तोहरे कहे से घर नाई चलते। इतना बड़ा परिवार बा हमार, और तू तो बहुत आसानी से कह दिया कि तूका शादी नहीं करे का है अबहीं। वो सोचा है कि जब तू शादी ना करबा तो पूरे परिवार के जिम्मेदारी जौन है बड़की पतोहिया के मूड़े तो आई के बाटे। वो बेचारी कब तक सबका बने बने खवाए, चौका करे, बर्तन करे, गोरू बछरू करे, दुआरे करे, मुहारे करे, पूरा टहली बही के जिम्मेदारी रहत है चारों ओर। कम से कम तहर मेहरारू आई जाए तो ओका कुछ मदद तो होई जाए। तो केहू चाही ना कि मान लो ओका कब दुख बीमार हुए तो वो अपना ना टहल बूत करे, तो केहू हुए तो अपन कई लिए ना टहल बूत सब। तहर माई बुढ़ाई गए हैं, ये तो जनबे करत हो, उनसे टहल बूत तो होत नहीं घर के। बाबू, खाली घर के काम करावे के खातिर आप हमारा से बियाह करे चाहत हैं? तूका जौन समझे के हुए, समझ ला। हम दो तीन जगह बात कहे हई, और लड़की वाले जब्बे मौका पइहें, तब्बे तुमका देखे आई जइहें। लंबा चौड़ा देखनऊ को होई है अब, अब ना बियाह हुए तो कहिया हुए तहार? कुछ दिन बाद। हमका आशीष दिए जाना मैया जी, जब आना मंदिरवा में। हमका आशीष दिए जाना मैया जी, जब आना मंदिरवा में। अरे दीदी, दीदी, हम ई कहत हई कि 10:30 बज गवा है, अभी तक नाश्ता नहीं बना है। का कहत है छोटकी? नाश्ता? अरे हियाँ केउ नाश्ता वास्ता नहीं करते, हियाँ अब्बे दोपहर के उहे खाना सब खात जइहें। चलो दीदी, तब तो बहुत बढ़िया है, हियाँ केउ नाश्ता वास्ता नहीं करते, यही बहाने अपने सबका काम कम होई जाए। अब तो आप बहुत मजा करत होइहें जब नाश्ता वास्ता नहीं बनवे के रहत तो। अरे छोटकी, इतनी खुश होए के जरूरत नहीं ना। का मतलब जेठानी जी, हम कुछ समझन नहीं। तो ज्यादा देर का बात नहीं है छोटकी, आज रात तक कुल समझ में आई जाए तुम्हरे। सासू अम्मा, 12 बज गवा है, कहा तो खाब बनाई डारी। अरे नहीं दुलहिन, अबहीं इतनी जून केहू के भूख भूख नहीं लागत। जब तक 3, 3:30 ना बज जाए, तब तक केहू खात नहीं हमरे घरे। जब भूख के मारा सबके आँती कलकलाए लागत है ना, तबहिन सब खात है, तबे खाब के असली स्वाद मिलत है। ए सविता, आवा चला मिलके दोनों जनी खाना के इंतजाम कर ले, नहीं तो सब आई जइहें तब खाब कैसे जो बाटे सबका दई मिले इकट्ठे। हाँ दीदी, आई रहन हैं। अब फूंका पड़े जाए जीजी, इतना पिसान साने रहन हैं और ओराते नहीं ना। इतना रोटी, बाप रे बाप, इतना रोटी बनी गए। अबहीं इतना पिसान पड़े बा, हम तो बनावत बनावत मर जाब यही रोटी। ई कौन मिया रोटी बनावत हो जीजी? आज गाँव के मनइन का न्योता दिए हो का खाए खातिर? हमार तो बैठे बैठे करिहाँव टेढ़ होई गए। जीजी, हम इतनी रोटी बनावत बनावत एकदम थक गए न, परेशान होई गए। अब हमरे बस के नाहीं इतना रोटी बनाउब ये सब। अबहीं का छोटी, अबहीं और बनावा। अबहीं तो जौन है दुइये जने का हिस्सा है। अरे जीजी, ये सब मनई हुए कि राक्षस वाक्षस हुए? भला चार जने जुट के इतना रोटी खाई जात है। अरे छोटका, तू अबहिन परेशान होई गयो एक दिन में। अरे हम रोज 150 रोटी बनाइत है, रोज का ये हाल है। अब तुहूँ के ऐसे बनावे के पड़े रोज के रोज 150-150 रोटी। पहले हम अकेले बनावत रहन, अब दोनों जनी मिल बांट के बनावा जाए। तो मुँह ना बावा छोटका, समझो? अरे रात रात तोहरो आदत पड़ी जाए, देखा जैसे हमारे पड़ी गए। अब बियाहे के पहले हम थोड़ी क्यों ना कहूँ ढाबा वाबा पे काम करत रहन है, हमहू यहीं आए के सीखन है। और सोचा, देखा, तू आई गऊ तो हम हई तुमका सिखावे के खातिर। तो हम आए रहन है, तब तो हमका सिखावे खातिर केहू नहीं रहा, बूढ़ा नहीं आवत रही कहियो चूल्हा के लगे। मुला जिज्जी, ई सब बियाहे के पहले तुमका बताए दिए के रहा है, अब तो हमरे सोच सोच के घबराहट होती है। इतना इतना रोटी हम कैसे अकेले बनाए पाउब? जौन हिसाब से ये सब ही खाना खात है, वही हिसाब से तो हमार पूरी जिंदगी रसोइये में बीती जाए बैठे बैठे। अरे छोटकी, अगर हम तुमका बताई देइत कि ये सब एक नंबर के भुक्खड़ हैं, दलिद्र हैं पूरी जिंदगी के, तो का तू बियाह कई के अउतू ये घरे? हमका इतना पागल कुकुर थोड़ो न काटे रहा कि हम पूरी जिंदगी अकेले इतना इतना रोटी बनाई बैठ के। और तोहरे तो इतना रोटी देख के चक्कर आवत है। अब सोचा हम 8-10 साल से कैसे बनावत खियावत है पूरे परिवार का है। हम बीमारो कहियो होई जात रहे, तब्बो केउ नाहीं कही कि जा दुल्हन तंची तू आराम कइला, आज रहे दे बनावे का, तब्बो उठ के हम इनका बनावे के पड़त रहा। अब देखा, हम अकेले रहेन, अब दुकेल होई गएन, तुमहू आई गयो। अच्छा जिज्जी, मतलब तुमका मदद चाहत रहा, ये लिए तू हमार मूड़ काट लो, ये घरे बियाह कराई के। लेकिन बहुत अच्छा काम नहीं किए हो। अरे हमारे जिज्जी, हम मानत है कि तुम बहुत तपस्या करती हो ये घरे मा है, मुला अपने देवर के बियाह कराई दिए केहू ऐसे सीधी साधी लड़की से, ये समस्या का हल थोड़ा होई जाए। अरे तुमका हल निकाले के रहा ये कहे। अरे हम कौन हल निकाली थी ये कहे? अब सबका आधे पेट सवाई त भूखे राखी त तब सही रहा। ये सब ही इतना खाबे करत हैं दरिद्र की नाय, तो हम ओमा का कह सकी भाई? अरे जिज्जी, हमका तो लागत है ये सब इंसान के रूप में दानव है, दानव। भला केउ नॉर्मल इंसान इतना खाब खाए सकत है? हमरे तो इहे नहीं समझ में आवत है कि बतावा, 2 बजे तक ऐसे सब भूखे पेट रहिए और ओकरे बाद खाना बनते लय मा ऊ मेरा टूट परिहैं, ऊ मेरा टूट परिहैं कि जैसे एक भूखान शेर अपने खाना का देख के टूट पड़त है मुँह बाई के। जानत हो जिज्जी, अब ये घर मा दुइये टाइम तो खाब बनत है, तो वो दुइये टाइम में ये सब ये टूटी पड़त है, खाब देखत है, ये सब टूटी पड़त है कि जैसे लागत है कि अब एकरे बाद इनके सबका खाना पानी नहीं मिले वाला है जिंदगी में है। हमार बात मानो जिज्जी, अब हमका ई सब रूल चेंज करे के पड़े। तब सुबह सबका उठ के सबसे पहले चाय और कुछ नाश्ता बनाए के दे दिए, ओकरे बाद 11-12 बजे कुछ फिर नाश्ता वास्ता दे दिए उनके सब का। 1 बजे उनके सबका दाल भात बनाए के दे दिए, फिर संझा की चाय और कुछ अपन नाश्ता वास्ता बना के दे दिए, चूरा उरा भूज के, फिर रात में दाल चावल बनाए के दे दिए। ये तरह जब दिन में कऊ बार इनके सबका कुछ ना कुछ थोड़ थोड़ खाए पिए के मिले, तब ये तरह भूखा ना बनिहैं सब ही। सबका केउ समझावे वाला रहबे नहीं कीन, तो जैसे पावत है वैसे सब खात पियत जात है, रहत जात है अपने मन के। जो राक्षसन की नाय सब खाब खात है, तो वो बंद हो जाए। तुमका का लागत है छोटकी कि तहार बात केउ सुनिए ए घर में? देखा भाभी, केउ सुने चाहे नाय, मुला अब ई नियम चेंज करहिन के पड़े। जब खबवे न बनाई जाए तो खाइए का सब? एक दिन वाला जाओ दोनों जनी, कह देखो कि आज तबीयत नहीं सही है, जा बनवत खात जा। एक दिन इनके सब अपने हाथे बनइहैं और खइहैं, तो सबके अकेले ठिकाने आई जाए। हम मानन कि हमरे सबहिन पतोह है ये घर के, मुला एके मतलब ई थोड़ो है कि पूरी जिंदगी रसोई में निकल जाए खाब बनवत बनवत और केहू के पेटे न भरे। है छोटकी, जैसे तुम्हारा मन का है वैसे तुम करो, और हम तुम्हारे साथ है। हे जीजी, फिर देखो आज से हमारा कमाल। देखा दुलहिन, तोहरे सबहिन का ज्यादा दिमाग लगावे के जरूरत नहीं ना। जैसे चलता है इतने दिन से, वैसे चले दियो सब। हमार लड़के बच्चे सब खात है, तो अपनी कमाई खात है। तोहरे सबहिन का कौन परेशानी बा ऐसे? केहू का कौनो तकलीफ नहीं है सासू अम्मा, मगर हमका तकलीफ होता है। इतना इतना खाना बनाई थे और चले में चट कई जात है। तोहरे सबहिन का खाए के हुआ तो हमरे हिसाब से खात जाओ, जैसे हम कही वैसे मिले खाना पीना, और नहीं तो आपन आपन इंतजाम देख ले जाओ सबहिन। हमरे बस के नहीं ना इतना खाब बनाओ। तबे और का, हमरे सबहिन इतना इतना रोटी बैठ के ना थापी पाओ, पूरा दिन वही में लागी जात है। 10 किलो पिसान साना, ओकरे बाद बैठ के सारा दिन रोटी बनावा। आज की जूनी सब चौपट तक चला जात है, जनाए नहीं पड़ते कितना खात हैं। ये दोनों तो एकवट ही गए हैं, अब का करबे करी, समझ में नहीं आवत है, कुछ तो दिमाग लगावे के पड़ी। जा देखा मलकिन, कुछ बना हो तो लावा, तंची पानी धानी पी लेई। अब बताओ, खाना मिले से रहा। हाँ, बैठा, बैठा, बलावत है दुलहिनिया का। ये दुलहिनिया, लाओ तोर बाबू बैठा है, जौन बना हुए लाओ दे। हाँ, लावत है सासू अम्मा। ले सासू अम्मा। हाँ, लावा दुलहिन। ए दुलहिनिया, ई तो हमरे दतवे भरे के है कुल। कटोरा और ले आओ दुलहिनिया। देखा बाबूजी, अब तोहरे सबका इतना ही मिले, यही में खाई के और संतोष कराओ। अब चाह लाग दे देत हई और दोपहरे रोटी सब्जी मिल जाए। तो चार चार ठी रोटी और एक कटोरिया सब्जी, उससे ज्यादा नहीं मिले वाला है। तोहरे सब ही आपन मनमानी चलाई लेत गया, और जैसे हमरे सब कहा वैसे चल करे पड़े तोहरे सबहिन का। हाँ, नहीं तो खाब बनवत बनवत दम लाग गया हमार। लेकिन सब ही है कि सुधरे का नाम नहीं ना। थोड़ चीज केहू के मने नहीं भावत, जब तक भर भदूर के ना रहे। हाँ? हम ठूस ठूस के खाए वाली तोहरे सबहिन के आदत बा, एका अब छोड़े के पड़े। नाश्ता नाश्ता की नाई कीने जात है, ई नहीं कि चारों जून ठूस ठूस के खात जा सबहिन। करे दुलहिनिया, जब ढेर के नाई रहा, तो वही लगे तेरा बताई दिया कर रहा है। ई का हुआ, तीन चीज तीन चिल्ला के छिड़क दे है। ई तोहने खाए खातिर लावत है कौनो चीजिया कि सूंघे खातिर लावत है? सासू अम्मा, नाश्ता तो इतने कीने जात है ना, कहू को और सुने हो कि एक बोरिया लाई इकट्ठे चबाई लेन हुए। कहत हई कि भाई खाई पी के पानी पी ले जा, अब कुछ और मिल जाए, तब काहे नहीं सुनते तोहरे सबही? कवन मेवा दवैया हऊ मोटकनो, लाए के अब फिर कुछ छिड़क देबू तंची तंची। अरे सासू अम्मा, तू का करे तोहरे सबही बड़की जीजी का इतना सुनावत है खरी खोटी? अरे, ई सब हमार प्लान रहा, हमार। बहुत सोचे हो सासू अम्मा कि हमरे घर में काहे सब इतना खाना खात है? हम बताइत है, यही लिए सब इतना खाना खात है कि ना सुबेरे केउ नाश्ता करे, ना दोपहरे केउ और ना लंच करे, और ना शाम की 4-5 बजे केउ नाश्ता पानी करे। ये खवाए रहिए तो सबहिन बीमार होइ जाबा। तो बतावा कौन फायदा बा सबका हॉस्पिटल में जाइके भर्ती हुए का? यही लिए सब हिसाब से खात जाबा तो सबके तबीयत पानी सही रहे, अस्पताल जाए के नौबत नहीं आए केहू का। अरे औरो कुछ है दुनिया में, फल फ्रूट है और जौन है काजू बादाम है, छोहारा मुनक्का है, दूध है, चाय है, नमकीन है, लाई है, कितना कुछ है खाए खातिर। नाहीं तो तोहरे सबहिन दाल भात रोटी सब्जी, दाल भात रोटी सब्जी। एक आध दो दिन परेशानी होए सासू अम्मा, ओकरे बाद जब सबका तबीयत सही रहे लागे ना, तब कहबो कि हाँ छोटकी दुल्हनिया अच्छा किहिस है। अरे दुल्हनिया, हमरे सबहिन का का भय बा, सब अच्छा हट्टा काट्टा तो हई, कब्बो आज तक एक टिकिया दवाई खाए के नौबत नहीं आई। तो चाहे जौन होए बाबूजी, लेकिन अब ऐसे खाए के पड़े जैसे हम कहब। लागत है अब बहरे से कुछ मंगाए के खाए के पड़े, एन्ने तो बनावे से रही अब। अरे बाबूजी, ऐसन गलती ना कीन जाए, नहीं तो बहुत फिर परेशानी होइ जाए।